कहाँ चला गए? हे, तू हुआँ कोना में का करत हो खड़ा होके? ऐसी आओ समनवा, काम है तुमसे। बताओ भाई, काम अब बैठबो तब तो बतइबे भैया। बताओ। ई बताओ, हमरे बहिनिया के यहाँ शादी है। हाँ, जानी। हम साड़ी वाड़ी ना लियाबे, ना ब्लाउज उलाउज सी जाई, तो हम कैसे जाबे शादी ब्याह में, बताओ ही। अच्छा ठीक है, परेशान ना हो, संझा का चलो बजारे, साड़ी खरीदे लाई थे। ठीक है, एका खातिर बिल्कुल तू टेंशन ना लियो। ए भैया। का हुआ हो? 500 रुपया दे दियो, हमहू कपड़ा लिए बाटे। यार अबहीं कलिहा लेके गए हो रुपया, कितना रुपया तोहका दिया हो? कब कलिहा दिया? महीना भवा है दिए पैसवा। अच्छा ठीक है, अबे वादे हंसिया उठा लो भैया, चला जाओ खेते में धान काट डारो, और देखो अभी पैसा है नहीं, परेशान ना करो। अकेले हम खेत में धान वान ना काटे, जा भौजी का भेज दियो ना। अरे यार, तो घर का कमवा के करी भैया? अरे तो खनवा सझवे सुबेरे तो बनावत ही, दिना में तो सत्यार वाले के देखी तो सोवत ही। अच्छा, ये हमें घर का काम नाहीं रहत है ना, हम चली खेतवा में करी, घरहू करी। तो हम का करबो? गुलाम उलाम हुई तोरन का? अच्छा, चुप रहो, चुप। दोनों भाईन का? चुप रहबो। भैया, हंसिया उठा लो, जाओ यार, तो कोनो मजूर से कम हो भला? अरे तो मजूर तो मान लो है यार, घर का काम करते, लेकिन तोहरो दोनों परानी चलो, जल्दी कट जावा करे। अच्छा जाओ काटो यार, जौन काट पाइबो, हम जाइत हवे गाँव यार, तनी काम है। तो पैसवा का बतायो ना, कब देबो? पैसा यार, जाइत है, देखे थे व्यवस्था हो जाए तो दे देबा ना, दो चार रोज में ले लिहो। परेशान न हो, हम नहीं, जौन कुछ घटी बताओ, हम लाई दे देबे। जब तुमसे पैसा मांगो तब कहा तो आज ना है, काल ना है, मेहरारू सामान खरीदे को तो तोहर दुनिया पैसा रहा है। देख भैया, कचाही न कर, रुपया नहीं है, ठीक है? अब कौनो मेर व्यवस्था यार, उनके हुआँ का कहते हैं, बहन के यहाँ ब्याह ठाना है, अब कौनो मेर तो जोड़ बटोर के देही के परी। हाँ, तो अपने मेहरारू करती तो जोड़ बटोरबे करबो, हमें करती का करे करबो। एक बात बताई दी थे, जब ई खड़ा रहे तब रुपया पैसा के बात ना कीन करो, ठीक है? वो यह जानत है कि बैंक में धरे हुई है, अब ना ये काम ना किहो। हाँ, ठीक है। ठीक है, जाओ घर के काम देखो, हम जाई थोड़ा गाँव। ठीक है, ठीक है। दिमाग खराब के रख दिया थे, नौकर बनाए के रख दीनी। ए भैया मुदीर, तुम एक ठो हमार फोन मिलाई देते हो यार, नंबरवा हम जानी थे, मिलाई दो भैया। जब हो तो जब मोबाइल के पीछे पड़ा रहते हो, तू मोबाइल ना ले पावत हो यार। ले लेबे, अब की दिवाली के हमार भैया कहीं नहीं लेके दिए के। तहार भैया तो हरदम कहा थे, अतना तोहरे खेत बारी है, अतना पैसा कौड़ी हर चीज, तू एक ठो मोबाइल ना ले पावत हो। नाई लिया चाही तो मोबाइल यार, चाही तो अब्बे खरीद ली, लेकिन तो नाई खरीदी थे, काम चल जात है। दिवाली हर साल गन्ना बिकत है 20 टाली, हर चीज होत है, तोहरे इतना पैसा कौड़ी है, अब तू एक ठो मोबाइल ना ले पावत हो यार, एकदम भिखारी है हो का? अरे लई लेबे भैया, लई लेबे, फोनवा हमारे एक ठो मिलाई दो यार। यही मारा हम लुकवान, हम जान, तू यहाँ बैठे, हम जुरते जान गए तहार मकसद का है। तो यार जब नाई लेके देते हमरे भैया तो का करी? तो भैया जब कहबो तब तो लेके दिहे, वो जानत है तोहरे दिल के हाल। अरे भैया, जब 50 रुपया खर्चा हुआ, जल्दी ना देते तो 12-13 हजार का मोबाइल खरीद के दे दे हम। नाही, मोबाइल ना दे पाई, चार्जिंग ना है। अरे भैया, दे दियो बाबू, लगाई दियो, लगाई दियो, कोनो काम लागे तोहर तो सुन लेबे, हमहू सुन लेबे यार। ये मेरे के ना करो, एक ठो मेरे दोस्त है, वैसे कर्जा पैसा लेबे रहे। तू कौनो लायक ना है, ना घर के ना घाट के, तू का हमार सुनबो? का सुनबो? तू मोबाइल ले ही नहीं पावत हो, तू हमार काम सुनबो? हम ना देब भैया, जाओ। समय आई ना तब तोहरो हाल चाल लेबे। अच्छा रुको, आज आखिरी बार दे दी थे, सुनो, आखिरी बार यह फोन लगाई लो, फिर जिंदगी में हमसे मोबाइल मांगियो ना, खरीद लो गर्ज का है, ठीक है? कहूँ हमें कुछ दे नाई देत हो, अतना पैसा कौड़ी तोहरे है। अरे तो हमरे नाव गाँव थोड़ो है यार, जो है हमरे भैया नाव गाँव है ना, अभी तो जान लो कि हम छोट हन। ठीक है, गरमाओ ना, जान थे कितना छोट हो, हेलो लगाई लो हरिन जाए के, और फिर हमसे कहो ना फोन उन लगाओ, ठीक है? हेलो, कहाँ पिंटू भैया? अरे जोन 1000 रुपया तुसे उधार मांगे ना, ओकर दई देतो यार, काम रहा हमें थोड़ा का। ना तो ये नंबर अब ना करे भैया, ये हमरे गौवा में कि एक ठो लड़का का हुआ मोबाइलिया, तो वहीं होटलो पे मिलो, बस वहीं हम दई दियो पैसा हमें, ठीक है? हाँ ठीक है, ठीक, 12 बजे करेक्ट। ठीक, ठीक। हेलो। जब होई, जब पैसे कौड़ी की बात होई, एक ठो मोबाइल ना ले पाओ। साले मोबाइल नहीं रहते, जे होते जे ताना मारत है। कहो भैया भंगारी। का भैया? 50 रुपया तू लिहो रहा, हाँ। कहो रहा कि 2 दिन का खाती। अरे तो लई लिहो भैया, ना है भाई। एक हफ्ता हुअन जात है, अभी तक ना दियो। अरे तो भैया लई लिहो भाई, ना है, जेह मिल जाई, तोहरे घरे लाइके हम दे जाबे। अरे तोहरे कहिया मिली पैसा? अरे जानत ना है, अभी थोड़ा प्रॉब्लम चलत है पैसा के, जैसे हुई जैसे दे दे भैया, ठीक है? भैया तोहरे करोड़ों रुपया बैंक में जमा किया है। अरे तो अपने खाता में जमा किया, हमरे खाता में थोड़ो जमा है। तो वही तुहे ना दे सकत है का? अरे जब वो देवे करती तो तुसे हम 50 रुपया कर्जा लीती यार। भैया तू ना देबो तो हम तोरे भैया जाके लिए पैसवा। भैया, ये ना बताया यार, हम तोका पैसवा जैसे मिली, जैसे लाइके दे देबे यार, तू हमरे भैया से ना कहो, मार डरिहैं हम्मै यार। कैसे तोहरे ऊपर भरोसा कइ ली हम? अरे कइ लियो बाबू, कहूँ ना कहूँ तो थोड़ा बहुत भरोसा तो करही परी ना। 2 दिन का खत्ती लेके गयो रहा, 2 हफ्ता हुअन जात है। अच्छा ठीक है भैया, हम जाइत अपने भैया से मांग के तोका दे देब, लेकिन बतायो ना यार, अगर कहूँ जान गए कि कर्जा लेके पैसा हम खाइत बाटे तो यार बहुत मरिहैं यार, ठीक है? तो ठीक है, लेके दे दियो। ठीक है, दे दे बाबू, जाओ। हाँ। दे देबे, दे देबे, ठीक, जाओ। है। साले केतना आफत हमरे मूड़े फाटा परत है कि का बताई यार, दिमाग खराब है साले के यहाँ, कटबे ना करब यार, हैं? हो, लागत है गैसवा हमार चालू है, का बताई, भुलाई गएन। हे, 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 हमार मोबाइलिया काहे छुअत रे, दहिजरे पुतना के? ला रे कमाए के? का करे लेके जा रहे हमार मोबाइलिया? ले नाहीं जा रही, धरा रहा, उठा के देखत रहे। हाँ, तो बैठे ना, का देख रहे हो? अरे, यहीं धरा रहा तो तो कहाँ जा रहे हो लगा फोन? खरीद नाहीं पावत हो, औकात नाहीं है। हमार मोबाइल छुए। फालतू ना बोला भौजी, का बताए दीत है। हाँ। बढ़िया है। छुए ना हमार मोबाइल, का बताए दीत है। तार मोबाइल छुए धइके गए 5 मिनट खरती, गैस हुआँ आन रहे, आए लब्बे से हमार मोबाइलिया उठाए ली। तो उठाए ले तो खियाए गा तार मोबाइलिया? हाँ, खियाए गा, खरीद के चलाओ, तार बाप दिया हो तो चलाओ। हमार मोबाइल ना छुयो, औकात मा अपने रहो, हैसियत मा। ज्यादा बढ़ के अब तू बोले लागी हो। नहीं, ज्यादा हमहू से तू ज्यादा बहस करे लागे। हमार मोबाइल ना छुओ बस, सीधा बात। तू कमाए कहूँ लेके आए रे, भैया तो खरीद के दीन ना। भैया दिए, चाहे भौजी दिए, चाहे जवन दिए, ये हमार मोबाइल हुए, हमार ना छुओ। हाँ, तो काम लागे तो फोन वोन मिलावे करती नहीं, लेबे। हमार मोबाइल तू ना छुओ। काम लागे तो मिलावे करती लेबे। नहीं, हमार मोबाइल तू ना दिया, वो ना देखो, कोनो जरूरी ना है। तुम्हें देखा लायक चीज ना है। और तू जब खरीद के, तब तू चला, हमार मोबाइल ना छुओ। हाँ, तो ठीक है ना, छुओ। हाँ, हमार मोबाइल तो छुए ना, दहिजरी पुताऊ नहीं का। अब गरियाओ ना तो, पकड़ के। गरियाओ ना तो हम मार देब हंसिया से, का बताई दीत है। हंसिया से मार देबा ना, तो तुम्हें बलियाई दिया, छपक दिया। ठीक है, तू जा भैया के बुला लेके आए थे तो बताई देता। हाँ, जा, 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 भाग। दिमाग खराब कर दीन, मोबाइल ले ली तो अपने आप का बड़ी ए, ये कहाँ घूमत हो, धनवा कट गए? अब खोपड़ी न खराब करो, भैया का बताई दीत है। का हो, काहे गरमान हो इतना? तो मोबाइल हमें काहे नहीं लेके दियत बाटे? मोबाइल लेके दे दी तू का? हाँ। ले जाओ, कहूँ हेरवाई दियो। अरे, इतना बड़ा लड़का ना है, छोट बच्चा की मोबाइल हेरवाई देबे हम। तो भाई, तू कितना बड़ा हो गयो है यार? अरे, नाप ले, तुमसे बड़े बाटेन। अब दिमाग ना चाटो, खाली का पूछे थे, बताओ, धनवा कट गए कि नहीं? हम धान वान नहीं काटे, हम गन्ना काटे भाग गए। ये का है? और धान ना हम काट पाइबे, ना तोरे घर का काम कर पाइबे अब। चलो ठीक है, तो आज से खाना पीना भूल जाओ। काहे खाना पीना भूल जाई? बप्पा सही कहत रहे कि जे हम ना रहब, जे सारी तहर गत कई डारी। मने कवन गत करी थे यार? काहे नहीं करत हो यार? 50 रुपया मांगो नहीं देत हो, गन तोरे मोबाइल के, मेहरारू के मोबाइल ले लेन, वे चिल्लाए लागी जुरते। तो ओकर मोबाइल वोबाइल ना छुआ करो भैया, हम कितना बार तोहका समझाई? तो बताओ हम का करी, हम गाना पिक्चर देखे लायक नहीं हन? पहले घर के काम निपटा लो तो हमार मोबाइल ले लीन करो यार, गाना पिक्चर देखे खातिर। ठीक है, जब काम लागे ले लेन तार मोबाइल, बोलो ना, फिर का बताई दी थे। अच्छा भड़काओ ना, इतना ही बताओ, धनवा कितना काटे हो? हम एक्को पेड़ नहीं काटे नहीं। तब यार, ई बताओ, खेतवा तो बिलवाई दी। अपना तो किरिच बनाए के चला जात हो, हम पंचायत देखे, ये होटल वोटल बैठ के राजनीति करत हो, और हमसे घर के काम करवावत हो। तब बताओ, तू हो तो हमहू चली मरी वही में, हाँ? जब मनई बुलाए लियत है यार। सबका भाई खेत में जात है, सुबेरे काम करवा, 10 बजे अपने काम में जात बाटे, ठीक है? लेकिन तोहरे का भाई नहीं देखेन कि सुबेरे सुबह उठ के नहाए धोए किरिच बनाए निकल ली। तू यार बढ़ा जात हो, बहुत ज्यादा बढ़ा जात हो। बढ़ा ना, ये थे कहो होशियार हो गया है। होशियार हो गए हो? हाँ, तो एक चक्कर में तो हमें 8वीं तक पढ़ाई छोड़वाई दियो कि होशियार ना हो जाए ज्यादा। हम सोचेन तू बर्बाद ना हो जाओ। पढ़े लिखे क्या बर्बाद हो जात है? बर्बाद हो जात हैं, जब ज्यादा पढ़ावे लागो तो सारे उनके संगत बिगड़ जाती। तो जा यार, जा मेहरारू गुलामी करो, जा दाम से अकिल ना झाड़ो। दिमाग ना खराब कियो, बताई दी था, मेहरारू का बीच में ना लावा करो हमरे। हाँ, मेहरारू के कितना दूर चिटकत है, देखो। अब चला जाओ ना, बीमार जाबो। तो दिमाग चाट ली सुबेरे सुबेरे। पता न के जानी का करे लागे। एक मिला ओहो रहा, आवा रहा, मोबाइल छुआ हमार, भगाई देन निक के। ए, ये बताओ, भंगरिया तोहर मोबाइल छुईस रहा? हाँ, हमार मोबाइल काहे छुए हरामी? काहे छुए? हमार भैया खरीद के दीन ना। अरे हाँ, तोहार भैया खरीद के दीन रहा तो उ चाटे लियत रहा। ये बताओ, तनी में छुई लिहिस रहा तो ओका देख ले देती। तो खरीद के दे दियो ना, हमार का मोबाइल चलावे? हमार भैया देना खरीद के। अरे यार, अब चली 13-14 हजार के मोबाइल खरीद के दी, और वही में तोहार साड़ी और दुनिया भर तो तू हेंटियन गिनाई हो, कितना रुपया हम इकट्ठा करी बताओ? हाँ यार, तो भुला ही गए। एक बात ही बताओ, बैलवा निहत पूरा काम ऊ करत है और तनी में छू लिया था तो तोहार मोबाइल खिया जात है। गलती कई दी है। गलती कई दिहन। अब बताओ रिसिया गवा, घर के काम के करी? अब चलो धान काटो। हम काहे काटे जाई? तब के काटी? मने वो रिसिया गवा तो काटी। मोबाइलिया चलावे जाना था तो धनवा के काटी? अरे यार, तो मोबाइल छुए रहा, तनी देख ले देते हो। ठीक है, ठीक है, कौनो मेर फुसलाए लेबे और दे देबे मोबाइलिया, अपन जइहें कटिहें, अपन चलइहें, सारा दिन चलइहें, बस। तोहरे सबसे तो यार हमार जीव जरा जात है, हम कहाँ चला जाई? अब आवत है, अगर कौनो मेर पलझुआए पाए तो पलझुआए लियो। ठीक है, हम पलझाए लेब। नहीं जाए के धान काटे, हम नहीं ना, हम नाहीं जाब काटे, वही हरमिया से कटवाई। हाँ। हे देवर जी, तू गुस्सान हो हमसे? नाही, हम का करे तुहसे गुस्सान हन? ना गुस्सावी, बोल दिया ना, तोहार भैया हमरे ऊपर खपखपान रहे, तब उनके गुस्सा तोहरे ऊपर उतार दियन। बड़ी भौजाई हुए, बड़ी भौजाई महतारी समान होती, तू इतना माफ कह के हमरे बतिया के लिए? नहीं, हम तोहार मोबाइल छुइ लिहन, तो तू हरामी दलिद्दर हमें बनाई दियो। और काल तब तू का कहो रहा, कोई अपने भौजाई के हंसिया उठाए के कहते मार दिए भी। तब तू जब हरामी दलिद्दर गरियावत हो, तो हमरे गुस्सा लाग, तो हम कही। अच्छा, अच्छा बाबू, सुना। हम हेलो, नहीं जाओ, हम ले लियो मोबाइल, चलाओ। कार्टून देखबो, का देखबो? अरे हेलो, ले लियो ना। हम ना लेबे तोहार मोबाइल, जाओ। अरे हेलो, ले लियो भैया, इतना नाराज ना हो। हम कह दें तोहार मोबाइल नहीं छुबे, जे हमरे कमाई माटी जुरी जे ले लेबे, जाओ तू अपन मोबाइल चलाओ। अच्छा ले लियो, हेलो, अब ना कुछ कहबे, हमरे गलती के माफ करो, ले लियो। हाँ, अब हंसो। हाँ, अब तो नहीं नाराज हो? नहीं। हाँ, तब ठीक है। और कुछ भी बोली तो हमरे बाती में ना जावा करा करो। जैसे कि तोहार भैया हमरे ऊपर खपखपा जाते तो सारा गुस्सा तोहरे पहिया उतार ना। तो तू तो गलती कर दिहु रहा, बोलिउ रहा तो हमार देवर लड़का समान हुआ थे तो हम बोल देन तो का भा? बताओ। ठीक है, हम जाई तो कार्टून देखे। हाँ, देखो कार्टून। केतना गहिरे साला बूटा है, समझिन में नाय आवत है। का, का, का? अरे यार, देख के बहाव करो, ढीला वाला पर तो गिर पड़े ना। गिर परे रहा? तब और का, रस्ता में बहाई दे तो ऐसे गिर पड़े ना यार। अरे यार, तो कवन कहा कि ऐसी सरकारी रास्ता है, ना आवो जाओ। अरे तो ना आई जाई, बात सही है, बना रहा तो चला जाए। बैठो। बैठी ना, हरिन के कहना धान काटे उत्तर अलिंगिया, कब दक्षिण अलिंगिया जाई थे काटे। अरे तो बैठो, काहे मरा जात हो यार, तोरे मेहरारू लड़की है ये ना है। अरे तो ना है तो खाई तो है खनवा। अरे तो खात हो तो केका खरती इतना मरत हो यार, आराम से काम करो, हबस के कौन जरूरत है कि करो? हबस के? हाँ, मतलब जैसा है, आराम से कोनो चीज अस्तिले में यहाँ करो। नाही भैया, हमरे बोले लागत है ना तुरंत, जैसे कहूँ टहरत घूमत देख लेत है ना। भैया तोहरे अब का करें, पंचायती से फुर्सत नाहीं पावत है, प्रधानी वरधानी लड़बे है, वो पंचायत देखे जात है। नाही तो। तब का करे, कुकुरन का दौरा रहत है यार, चार गाँव, कहूँ वही गाँव पंचायत देखत है, कहूँ वही गाँव पंचायत देखत है। ओ हाँ यार, सुबेरवे ही नहाए धोए के चला जात है, हम कही थे चलो धान कटाई लियो, तो नाहीं मानत है, कहत है नाहीं बाबू, हमें यहाँ जाए के है, वहीं जाए के है। सुखा के होटलो जात हैं, बैठा रहत हैं, वही पंचायत देखत हैं। तो वहीं कस पंचायत हो तो सुखा होटलो? अरे राजनीतिक बारे में यह बात बतकही होत है, वही कुल समझत है, पता नहीं का करे। प्रधनिया लड़ जाते तो ठीक रहा हो। अब पता नहीं भैया उनके जो समझ में जौन करें। अरे यार, कल ही हमरे घर झगड़ा हुई बा। कौन नहीं बात ही करती? गए ना घरा, हमरे मोबाइल तो हइये नहीं, जानते हो। हाँ, मोबाइल तो ना है। तो वहीं हमरे भौजी का मोबाइल रखा रहा, बस गए सब उठा ले, भाई भैया आई मारे लागे, मैं मतलब मारे को तारो है एकदम। कहीं दहिजर के पुत हमार मोबाइल छू ली, तोर हथवा तूर देबी, कह दे कमाए खरीद ले, दुनिया के बात सुनावे लागी। अब उनका क्या जाए बताओ कि आधा हिस्सा हमरो है खेतवा में। अरे तब आधा हिस्सा खेते में है, घर में है। तो हमार क्यों कहवे नहीं मानता, हमें यार बैलोन गति काम न धाए रहते हैं, और फिर मोबाइलिया ना आई दिन वही टाइम पे यहाँ। हाँ। और बदिया पता नहीं का सोच के कहते रहे, "हमार लल्लू ले लो मोबाइलिया, तोहरे तो हुए, ले जाओ, चलाओ, कार्टून देखो।" पलझुआवत ही तू का यार, तू समझ नहीं पावत हो, समझो बात कहिया, मीठ मीठ बोल के काम खाली तुमसे लियत है बस, बांट के अलग होई जा। नाही यार, बांट लेबे तो फिर बोलिहे बजे से बांटे वाला नौवा लेबे ना। भाग सारे बुरबक हो तू, बांट के अलग होई जाओ। अब ब्याह शादी करो। अब देखो जवान होई गयो, 18-19 साल के होई गयो। एक दिन बर देखुआ आए रहे हमरे घर। हाँ। जैसे पहुंचे कि भैया तोरे भैया का बियाहवा करे लायक तो होई गवा, करबो कि नाय? हाँ। सीधे कहते अभी वो लड़का है, अभी ब्याह शादी बारे में नाय सोचबे। वही बात है, मेहररुआ आई जाई। हाँ। जैसे तुमका पढ़ाई दी तोता घतिन, हाँ। बस तू बांट के अपने ऐलान हुई जाबो। अब इनके सबके जुगाड़ हुई जाई खत्म, यही पाए तहार बिहावा नाई करते। हाँ दोस्त, तब भाई तो हमरे समझ में आवा, ये आवत है कहूँ से बरदखोर दुखो फोन आई ना तो साफ साफ मना कइ देते कि अभी ब्याह शादी हम नाई कइ पइबे। तू बुरबक ना बनो। अपने लड़कन का हुआँ लखनऊ में पढ़ावत है दोनों के यहाँ। हाँ तो भाई ये पैसवा हइये है, कम से कम 1 लाख 2 लाख के गन्ना बेचत है। और एक दिना कहन कि गन्ना के पर्चिया हमरो दुइ तीन ठो नाव करवाए, तो कहा थे तू का करबो गन्ना के पर्ची अपने नाव करवाए? हाँ तब का करबो भैया, वही तो समझन ना है तू बात कही यहाँ। बांट के ऐलान हुई जाओ और आपन ब्याह शादी खुद कराओ यार, मैं तहार ब्याह शादी ना करी है, उनका चली तो तुमका रड़ुए मार डरी है। और जो हम रड़ुए मर गए तो हमार धना वे पाए जी हैं। यही दिमाग लगाई है, ब्याह नहीं करते तहार। भैया, काम करो ना काका। हाँ। अब हम धान वान काटे ना जाब। हाँ। अब हम सीधा बात करबे कि भैया हमार बाँट के ऐलान कर दियो और ना मानियो तो हम पंचायत बटोरब। अरे हम नाई तोहरे तरफ से। क्योंकि भैया हम जान गए ना, बहुत भाई ऐसे करत बाटे, गाँव में सुखा काका लड़कवा ऐसे तो करिस रहा। ऐसे ही सार किहिस रहा। हाँ। भैया कहिया एक्को पैसा के धन नाई दिहिस। सही बात कहो, अब हम जाई थे काका ना, अगर काम लागी तो बताइब तो आवे पंचायत देखे हमरे। अरे तू चलो हो, हम हन प्रधान है, आओ गौवा के चार छह आदमी लेके अरे बलाए लेन जाई हो, ये सार सही होशियारी दिखावत है यार। चलो तू दिक्कत ना लियो, हम बूटा खोदत रहे ना, वो तो थोड़े मदद कर देते हो। अरे भैया हम जाई थे घरे, वहीं देख ले सार तो चिल्लाई अब। जाओ, जाओ। बाप रे बाप, दिमाग खराब होइ गया यार। इतना भीड़, इतना भीड़ कि जियरे कचाई गवा हमार। साड़ी और साड़ा, इतना भीड़, थक गएन ही मैया, हार गएन, हार गएन, थक गएन। ओहो, जब हियाँ गाना गइबो, अब इत्मीनान से देख लो खोल के कटा फिटा, वही शौकियत है, नहीं तो जाई वापिस लेके आई। हाँ, सही कहा तुम। सड़िया तो खोल के देखे के परी, ऐसे कि भिड़ियो रहा, हम देखियो ना पाएन, काट वाट ना दीन हुई कुल मिला। कुल मिला ना काट दीन, कहूँ कटा फटा ना हो। अरे दर्जिये नहीं रहा था उनके हेल्पर चमचवे। अब देख लियो खोल के, हम जाई पानी पी I. ए, सुनो। का होई गयो? हमें कुछ काम रहा तुमसे। का बताओ, क्या काम रहा? पहले कह दो, ये बीच में ना बोली है। ना बोलो तू, बताओ। काम ही रहा कि तोहरे सबका रोज गुलामी जोन करत रहेन, वो काम हम ना करी। गुलामी करत रहो? मने भैया, घर का काम अपने करत हो कि हमार गुलामी करत हो? गुलामी करत रहे, ओका एक हिसाब से अगर देखा जाए तो गुलामी ना। यार, ई तो का कहत हो भैया? देखो, हमार घुमाए फिराए वाली बात नहीं करे के, हमें सीधा बात करे के एक पॉइंट पर। बताओ। हमार बाँट के ऐलान कर। बाँट के ऐलान कर। मकसद रहा तोहार, क्या कनवा तोहार फूका? कनवा हमार चाहे जब फूका हो, तू से नहीं मतलब है। तू चुप रहो, यहाँ रहो। ई बताओ भैया, घर के काम कहे गुलामी कहा जात है? हाँ, गुलामीन के बराबर तो करता रहे ना। क्रिज बना के सुबेरे तो चला जाता होटले बैठ के पंचायत करत हो और सारा दिन बैलों घती हम काम करी। अरे बौरहा न भयो, ई बताओ, सभे मानत मोहात हैं, बुलाए ले जात हैं घर के पंचायत वगैरह देखे, झगड़ा बवाल निपटावे खातिर। हाँ। हैं? तू ही पूरे मौजवा में, गौवा में सत्यार मनई हो, सीनियर मनई हो कि तू ही सभे बुलाए लेके जात है। अब वो तो मनई से पूछो यार कि का है? खबेरू काका तो क्यों नहीं आवत है बुला पंचायत देखे, कि कोई जिम्मेदार मनई अपने घर कुरिया देखत बाटे। जिम्मेदार नाई है, उन्हें पंचायत निपटावे का उतना ही नाई है यार। और रही बात, हम तोहरे सबके साथ अभी 1 मिनट ना रह सकते। अरे भवा का कहानी तो तुम्हें क्या बनाए खवाई भैया, तू बाँट के हम खुद बनाए खा लेब, हमरे हाथ गोड़ है। अच्छा। हाँ, बनाए खा लेब, अरे, तू ओकरे चक्कर में ना पड़ो। लड़का है, गुस्सान है, ओकरे मुँहे ना लागो हो। अरे लड़का ना है यार, हम जवान हैं। जवान हो? हाँ। देख लियो यहाँ। अरे अबही तू कहाँ जवान होइ गयो यार, जवान होते तो तोहरे दोनों जन का कलाकारी हम समझ गए। शादी ब्याह नाई भो, कैसे बंटवारा कर लेबो अपने मन का, बताओ। शादी ब्याह नहीं भो, जब बंटवारा कर ले तब हमार ब्याह होए, अगर एक रहब तो नाई होई जिंदगी में यहाँ। अरे होई कैसे ना? हमरे ना करो तो का गौवा वाले कराई दी? कब करबो, कब करबो? हैं? अच्छा तू है ब्याहे के माख अगर लाग है तो बताओ, हम तो रोज में ब्याह करवाई दी तोहार यार। अब हमें तो सबके साथ, अरे ऐसन घरे करवाई देबो कि वहू गुलामिया करे पड़ी हमें यार। हाय रे बाप, ई बताओ तू है रास्ता में आज भेटान के? भेटान के? हाँ। हमें बहुत जने भेटान। अरे नाई जाना था, कोई कनवा फूक दिया हो। केहू एका भड़कावा? ई घर बर्बाद करे। अच्छा, हमार कनवा तो गौवा ले फूक दी, और इनके कनवा इनके महतरिया फूक दी तब नाई। हंसी खुशी से कुल रहत है, अउला कनवा फूक दी और घरा बिलवाई दी इनके कुल कही है। सही कही, एकदम सही बात। नाई कही, पहले हमार बात सुनो। गौवा यही बात है। नाई पर आए, उन्हों कुल देखत कि छोटके भैया कितना जुल्म करत हो तोहरे से। अच्छा सुनो, तुम्हें का चाहिए, बहस का किया? मोबाइल तुम्हें चाहिए कि ना खरीद के दे दो मोबाइल? चुप रहो, चुप रहो, आओ। मोबाइल खातिर गुस्सान हो? नहीं, मोबाइल करती जब गुस्सान है। चलो, चलो, यही लागे लेके आई मोबाइल यार। हाँ, मोबाइल नहीं खरीदबा यार, हमार बाँट दो बस। ना बौराओ भैया, ना बौराओ भाई, तोहरे अकिल ना है, घर कुरिया ना चलाए पैबो। जब हम अकेला तो मैं घर कुरिया चलाम का है? अब ना मनतो तू। हम फिर से बाँट लेबे जब, हैं? हाँ। तो फिर से हम अपन नाव लिखवाए, पढ़ब और नौकरी करब। अच्छा, यह इतना बात पढ़े खातिर गुस्सा है यार। ये इतने में पढ़बो करब ना, तोहरे चक्कर में पड़ के हमार नाव कटाई दो तू। यही इतने में पूरा जिंदगी बिताई दी है, इन्हें और कुछ करे और ना है। अरे भैया, अब कम पढ़े लिखे हो, 8वीं तक पढ़े हो तो? तू हमें पढ़ाए लिखाए वैसे नहीं कि अगर मनइन के बीच में रही, यार दोस्त के बीच में रही तो बढ़िया बढ़िया दिमाग पाई, और हमरे घर के डर में रही, दबाव में रही तो एकरे दिमाग में फालतू चीज आई ना, और जोन कहब जोन करी, यह तू सोचत बाटे। नहीं भैया, अरे हम कहें देखो, ज्यादा पढ़बो लिखबो तो संगत बुरा मिल जाई, खराब होइ जाबो। पढ़े लिखे से आदमी खराब हो जाते है ना, तो जिंदगी में सिर्फ तोहरे मुंह से खाली सुनित बाटे हम। ई नाई कही जैसे अब बड़े तू साफ साफ बताओ, हमार बटबो कि नाई बटबो यार? अरे काहे गुस्सा में, रुपया खातिर गुस्सा न पहले। हमें रुपया नहीं चाहिए यार। अच्छा सुनो तो। चिल्लाओ ना, बताई दीथा, हमें कुल मिला के बांटो तो बांटो आज। सुनो, सुनो। हाँ। गुस्साओ ना, हमरो बात सुनो यार। अगर तू यही खातिर माखा हो तो बांट देब दुइ चार दिन, परेशान ना हो। दुइ चार दिन ना, हमें आज के आज फैसला चाहिए, हमार खेत हमरे नाव चाहिए, बस। अच्छा, ये बताओ, तुम्हें के रस्ता में मिला रहा कनफुसकिया करा? अरे, रस्ता में क्यों मिला रहा? तू हरदम खाली है, काहे पूछत बाटी? तारा मत सिखाती तब तो हमने पूछे जाए थे तू चुप, तू चुप रहा, बताई। सुनो यार, तू गुस्साओ ना, तोहे बांटे के है? हाँ। कहिया बांटे के है? आज। नहीं तो हम तो ना बांट पाए भैया। काहे ना बंटबो? अरे, अरे भाई, तू कौनो लायक ना हो, बांट दे यार, यहर वहर मारा फिरबो। बेच बेच खाए ली है। हम ना हो, बेच बेच खाए लिए, केहू के चढ़ा चढ़ा। चाहत है गौवा वाले कि बंटवाई दी, ओकरे बाद में कुल अच्छा बिछाना है, और कुल सारा मारी अरे, चौपट कई। दारू शराब सिखाए दे हैं पिए खातिर, ओकरे बाद में बियाह शादी भई नहीं है, बेचाए बेचाए का अपन बढ़िया से मौज मस्ती करी है। अब ये ससुरो जान पौते नहीं। दिमाग का भाई लगाए लियो। तू खाली अकेले हमरे ना है कि अपन धना बेच देबे तो हमारे लड़को का करी है? अकिलिया ना हो तो ऐसे पंचायत देखे ना जाइत, हम जानित है भैया, घर घर के कहानी जानित है। पंचायत नहीं, तू कहूँ ना कहूँ अपने आप का बहुत बड़ा ऊ समझत बाटे, ठीक है? और जहाँ जात हो पंचायत देखे, जहाँ भगावे जात हो, सुनन बाटे हम। अरे यार, ई के कहत है, बढ़िया इज्जत से लेके जात है। यह चाहत हो अबे। अच्छा, जब आए रहे परसों बर देखउबे, हाँ। तो ओकर बिटिया में कौन कमी रहा? नहीं, बिटिया में नहीं कमी रहा यार भाई, तो अपन जिम्मेदारी नहीं संभाले लायक हो, तो नहीं किहन। अच्छा, तू ऐसे नहीं कहो कि रड़ुआ जब मर जाई तो एकर धना हमरे लड़को पाई जी, एकर ई तोहार भूल है। ई गलत सोचत, ई तो बिल्कुल गलत सोचत। तू साफ साफ बताइबो हमार बड़बा कि नहीं, हम पंचायत अकेल नहीं करब, हम गाँव मनइन का लेके तब पंचायत करब। अब तू बेइज्जती पुतारो होई गयो, अब तू बिल्कुल बेइज्जत हम अरे अपने बड़े भाई से तेरी बात करा जावा जात है। तो बड़ा भाई वैसे करत है तो बतवाबे करब, कब तक गुलामी ये तार माई दादा सिखाई ना। तो इनके हरदम डर मा रही, दबाव में रही, जौन कहा जौन हम करी, हाँ? अच्छा चलो, तुहे रुपया चाही, 10-20 हजार चाही, चलो हम यही लागे दीत है। अरे यार, तो फिर पैसा दे के हमें पलझुआई लेबो, हम जानित है ना। नहीं भाई। अब जब पहिला भौजी का मोबाइल लिहन ना, तो कुछ करे ना, ये दहिजरी पूत बनाइन बदिया में, पता नहीं कौन इनके दिमाग में, कहती भैया जाओ ले जाओ, दिना भर चलो। नहीं जान पायो, आन पहुँचता दुई ठू मारेन है। हम कहीं बताओ भंगरिया के हैं, तू काहे डांटी? मारे ना मैं, तार भैया। जान नहीं बोलते गला, गला मारे ना। अरे यार, ये एक्टिंग करे वाला जो तोहरे सबके अंदर कीड़ा है ना, ओका वैसे ज्यादा एक्टिंग करे, हम जाई था, हमें नहीं, एक्टिंग नहीं करा, जाओ, जाओ, जाओ। अरे देखो भैया, देखो, समझाओ एका, समझाओ। अरे कब तो इनके गलवे गलवे मारो है यार, ये खुद तुहका मारत ही, हम बताओ तो यार। अरे चुप रहो मारे नहीं हम मैं। बतिया में अरे भौजी, आज तक जब से हम तहार बियाह भवा, जब तक हम जानित बाटे, जब से होशियार रहन, खुद देखे थे कि कौनो भी गलती चाहे तहार रहे, चाहे इनका, मारत तू ही हुई इनका। अच्छा, चुप रहो, चुप रहो तो बताई यार, तू उल्टा अनाप शनाप काहे बोलत हो? तू सीधा बताओ, बटबो कि ना, हम जाई थे गाँव में पंचायत वाला। अच्छा, सुनो, सुनो। ना, पंचायत ना बुलाओ कान लेवे की बात है? हाँ, हमें बात है। तो कान खोल के सुन लो, हम ना बांटब। हाँ। अच्छा। अब जाओ, तो है शादी ब्याह नाई भवा है, कौन दहिजर को तुम्हें मुड़े चढ़ाई दी इसी? चढ़ा घूमा। गरियाओ ना, ना गौवा वाले खपियाई दे तू का। गौवा वाले का कर दिया, तू ना बोलो, बताई। गौवा वाले कमाई ना खवाते। इहे कुकुर निहत भगाई। हाँ, कुत्ता निहत ऐसे भगाई दुआरिया से थी। ठीक है, कह के दिखाई। हाँ, चलो, देखी तो क्या आवत है पंचायत देखे। का बताई, हमें ब्लाउजो सिवावे के, सड़िया तो होई गवा, ओके होई गए सड़िया, लेकिन ब्लाउजो हमार नाई। तुहे सड़िया परा है, हियाँ हमार खोपड़ी खसका है। का भाई हो? ये बताओ भाई, देखो इतना बवाल कई के गवा है, लेकिन तोहरे सबका आदत, वह साड़ी, वह ब्लाउज। ये बताओ, ये का किन जाए? ये हम लागत है मानी नाई। वह तो हमहू सोची थे कि ये लागत है कोई इन्हें चढ़ाए दीन है और कनवा भर दीन है। अच्छा सुनो, ये चीज पॉइंट के बात बताए दीत है। तोरे सबके अकिल तो होत नहीं। देखो, जौन चीज जेवर तोहार धरा रहा, वो का कबूले हो ना कि हम धरे हैं। हाँ। कहि दिहो जब बप्पा मरे रहा, तो उससे पहले बेच ओच के हम उनका दवाई कराए दिहन रहा भैया, कुछ है नहीं। और सुन लियो हमारा बात। बताओ। जौन 10 लखवा रखे नाई हो जमा किया, हाँ, हाँ। वका ना बताए, नहीं हुमा बांट ली। अरे अब तो हम्मे बतइबो, ओका तो बिल्कुल कानो कान कोई खबर ना हुए दिहो। हाँ, हाँ, नहीं तो ना बतायो। नहीं, ऐसे हाथ नहीं हो, हाथ पे हाथ धइके बैठ जाबो तू। सुनियो? यार, पंचायत गवा है बुलावे। वह तो आई है, कुत्ता निहत भगाई दिया भाई। नहीं, देखो। हाँ, सहूलियत से कहा भाई, लेकिन तोहरे मुँह कही था। हाँ, गाँव समाज में इतना यार मान सम्मान है, कुकुर निहत भगेबो तो लोग वैसे हाँ, तोहरा नाक कट जाई, एमे नाई करे थे, लेकिन मुँह बोली थे। लेकिन एका चढ़ावा के? वह तो एका खोजो कि कौन चढ़ाई सी। कौनो मनई तो हाँ, है कि कौनो है। हमरे घर में वो चाहत नाई है कि इनके घर हाँ, इनके घर बन जाए, दोनों भाई भैया सुमत रहा है। चल। नाई चाहत है। चलो ठीक है, बांटा चाहत है, बांट दे भाई, आज नाई काल हमें बटही है। हाँ, बांटे तो है ही है, लेकिन भाई सदियों नाई भा तो कैसे बांट ली है? अरे चलो छोड़ो, वही जाने उनका ही काम जाने, और तू जाओ ब्लाउज व्लाउज जेका देके आवे के सिवाई लियो। हाँ, मैं अपने अच्छा बताओ, तोरे बहिनी के कल है बियाह कि परसों? नाही, कल तो है, आज ब्लाउज सिवाई ली। हाय रे बाप। अच्छा जाओ जल्दी से, और वैसे टेलर से कह दो जल्दी सी के दे दी। हाँ, हाँ, ठीक है, बताई दियो भाई। हैं, ब्लाउज। भैया, का हो? तोहरे दोनों जने आज घर छोड़ के ना जाओ। अरे तो काहे? काहे? पंचायत आवत है। अच्छा। हाँ। अरे तू जा, पंचायत का बलाई लेके आ, पंचायत का हम नाहीं डराई थे, जा। नाहीं तो डराए नाहीं हुए, मारे काटे नाहीं आवत है, खाली हिस्सा ऐलान करवाए आवत है। अच्छा, हाँ, जा। तू जाओ। जा भैया, जा। हाँ, बुला। घर ही रहो, नाहीं वो सब घरे आवे तो तू छोड़ के भाग जाओ। हमें जरूरत भी ना। पंचायत का हम डराई थे, जाओ, जाओ बुला लो, जाओ। जाओ, जाओ, जाओ। जाइत ना वैसे। देखिए। कचवाई दिहिस लड़का भाई। अरे तार भाई हुए कि दुश्मन हुए, सात बैरी दुश्मन, जका कहा दुश्मन। ए, चुप करो, देखा जाए। मारो, छी। आओ। भैया, हमार आज खेत बारी ऐलान करवाए तो हम बहुत परेशान होइ गए। अरे चलो भंगारी, हम तो तोहरे साथे हइये। आओ काका, आओ, आओ। बैठो, बैठाई दियो, अपने बैठो। अरे, पे मुड़ो बैठी हैं, बैठो। बैठो, रिटायर फौजी भैया, बैठो। जो बैठो, हम यहाँ बैठा जाए इससे। हाँ, तो बैठ जाओ, कौन दिक्कत है? तो भैया, ये सब आए हैं यही लिए, हमार खेत बारी ऐलान करवावे। अच्छा, तो गाँव वाले के यहाँ लाए भैया, एक बात बताई। बैठो। हाँ, बताओ। देखो भाई, है लड़का, हाँ। ठीक, और एकरे मुँहे सभे न लागो, वो कहूँ सनका है, और जाओ सभे अपने अपने घर के काम काज देखो, फालतू टाइम वेस्ट ना करो। काहे काम काज देखें? वो सत्यार हैं सबे का तोहरे घती होटलबाजी करत है का? अरे तो ऐसा ना है ना भैया, गाँव वाले सब जाओ अपने अपने घर का ही देखो कहानी, हमरे घर का ही ना देखो, अन्याय ना आओ छाटा। अरे पंचायत चालू ना है भाई, तू तो आपन रंग देखावे लागी सपौन घतीन, बात होई देउ कुछ। का रे भंगरिया? अरे काका, ये सब जेब दुश्वार के हैं यार, 500 रुपया खर्चा नहीं देते, ना कपड़ा लत्ता दे, 3-4 दिन से वह कपड़ा पहिर के घूमी थे। जूता कहन खरीद के दे दो, अपन जूता उठा के दे, कहते भाई हमार नवे हो का पहिरो। तब बताओ भैया, है घर मा धरा तो जरूरी है रुपया फूका। अरे ठीक है, अपना चश्मा लगाओ तो मूड़े पहिया, ओका चश्मा नसीब ना होत है, आँखी में लगावे के यहाँ। अरे तो हम बहिरे घूमी थे भैया, देखा तो पंचायत देखा। भैया, हे भैया, ये मोबाइल अपन नहीं छुए देती, हमें मोबाइल खरीद के नहीं देते हैं। ओहो, ये सब गलत काम है भैया। देखो, बाप ना आए है मान लियो, तब तुही तो बाप बराबर हो, ओकर इच्छा काहे ना पूरा करो? खदेरू भैया, बतिया तो सुनबो। हाँ। जैसे अब ओकर मोबाइल ओकर भाई दिहा है, अरे बोल दी बड़ी भौजाई हुए। तो मारे कुतारो है यार। तुहू तो ओकर भाई हो। तब बताओ, हम कहियो बोले न ओका उल्टा? बोले ना है, ओका मोबाइल एक ठो तू ना लेके दे पावत हो। अरे भाई, लड़का है, कहूँ गिराए उराए दे तो नुकसान तो हुई। अच्छा, गिराए उराए दे, जान पे हम बुढ़ाई गए, हम लिहे घूमी थे, वो तो हमसे बड़ा है 2-4 महीना। भैया देखो, तोहरे सब सेठन के लड़का हो, गिराए देबो, दूसर पाई जाबो। देखो, बताई दी भैया मुदीर, इनके सीधा मकसद है कि एकर सारे बियाह शादी ना करब और अपने दबाव में रखब, जौन कहब जौन करवाइब, और जब ई मर जाई तो पूरा धन हमरे लड़कों के नाव हो जाई। उहै बतिया जौन, हाँ। उहै बतिया जौन बताए ना। ये हमान ना कोई है, मिला जुला है, और जाओ, भाग जाओ अपने अपने घरे। हाँ, मिला जुला क्यों ना ये है? हाँ। हाँ? ये जौन जाते हैं होटल बैठ के चर्चा करत हैं, वैसे बतिया फैल जात है। आ जाओ भैया, अपने अपने घरे जाओ, हमरे घर का ना आओ, अन्याय छाटा। ये लौटा दिया था। हाँ। एमहन केहू कान भरा है हमरे दियावर का। अरे तू चुप रहा। तू चुप रहा, तू चुप रहा। दुई लड़के लखनऊ पढ़त हैं। हाँ, हाँ। वो तो पढ़त हैं। लड़कनबाज है। हाँ। और ये बेचारा काम करत है, दिन रात मेहनत करत है। अरे तो भैया घर मा हो तो मेहनत तो करबे करबो ना। अरे तब यस मेहनत कराओ कि मने हड्डी खाली बचा, अपना तंदुरुस्त बैठा रहा खूंटा गतिन। तो इनसे पूछो कि 6:30 बजे सुबह करे काव चला जात है रोडवा पे। का करे चला जात हो? अरे बाबू देखो, नहाए धोए के जाए थे, चाय पी थे, ओकरे बाद में चला जाए थे पंचायत, पंचायत देखा। हाँ, अपना दूधे के चाय पिया, ओका काली चाय नसीब ना अरे चाय बनौता ना है घरा भैया, पता है। गाँव वाले आता, हमरे देवरा का खास पिया था, हम नहीं जीते थे। दोनों प्राणी होशियार हो। गुआस मुर्गा ना, ये सब पार्सल करवा ला, दोनों प्राणी घर में बैठ के खाई लेते हो। ये तो बहुत बाजा दिखाती हो। हाँ, हाँ यार। ए, खदियारू, उल्टा ना बोले, हमरे मेहरारू के बारे में बताए दी थे। उल्टा का ना बोली, जब मर्दन का काम है तब मेहरारू का टिपिट टिपिट बोला करत ही। अब बहुत होइ गए तोहार वाले का जाने रहा, हम देख लिया है। देख है, तू ही नहीं आए हो। ऐसी सुनो, ऐसी तू दूसरे दूसरे पंचायत करत हो, तोहरे घरे आज पंचायत लाग गए तो टिपिर टिपिर बोलत ही। अरे तो काहे ना बोली है? काहे ना बोली? हमार घर हुआ। अरे हटाओ ना यार, मेहरारू किया ना काम है। हमसे बताओ, काका हो, मेहरारू बीच में याद है हमरे पास लट्ठा है। हाँ। और भैया इनसे बात करो और चलो हमारे खेत नाप के हिला के ऐलान करवाओ। चलो। ना सही तो सुन लियो, सुन लियो, और खेत बाटी। हाँ। और जौन गन्नवा बिकात है, वो जौन गन्ना मौका पर बोआ है, वो हम आधा हिस्सा भी, आधा गन्ना हमरे नाव बिकाई। सुनो ये, हाँ। हम गए हैं बैंक में पता करान है। हाँ। हाँ, 10 लाख रुपया इनके नाव है। तो अरे, तू हमरे बिना कैसे पता कर आए हो? ये अकाउंट नंबर लिखा रहा था, कहाँ लिखा रहा था, हमें बताओ। हम ही चूतिया समझे हैं। प्रधान के आवास का फार्म भरवाए रहे हो। बिना अंगूठा लगाए नाहीं चेक होत है, हमें ना बताओ खदेरू। ब्रांच पर चेक होत है, ब्रांच पर, बड़ा अबे खतम पैसवा ना हो तो तू अपना तू चुप रह, तू चुप रह। 185 कुंटल गन्ना तार साल बेचो है। एक बात बताई छेदीलाल, हाँ। अब हमरे बीच में ना तू आए, ओका बताए दी। चलो, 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 अलग करो। मार गिरा दी, जैसे तो। तनी मुँहा देखे हो, है? हाँ। अपने अपने घर का नाहीं अन्याय छाटत है, चला हमरे घर का अन्याय छाट है। हाँ, चलो, चलो, पहले पंचायत तुहार होई, चलो, बात के तो कर। चलो। तो खदेरू। हाँ, तो आवे दो। देखो काका, यह खेतवा हुए, हाँ। तो ये काम बोइबे रहे लाही मा। हाँ। तो लाही नाहीं बोई, जब ई नप जाई तब बोई, पहले है नापो। लाओ, लाओ। ये नापो, वो नापो। अरे रुक जाओ, रुक जाओ। नापो। खदेरू, हिसाब से नापियो, एका बताए दीत है। अरे बे, हिसाब से नापी तो हो, इतना अकड़त काहे खो तू हमसे? गउँवे में रहबो, गउँवे में रहबो, परेशान ना हो। ये तो पंचायत देखा है कि यहाँ अन्याय कराया है बात। नापो। ये नाप, ये नाप। हाँ, ये नाप। दुइ लट्ठा कहाँ आवा? ये दो। अबही सौकियर है, बौराव ना। अरे तू जा यार। अब आधा लट्ठा यहाँ कहाँ गिरा? ढाई लट्ठा हुआ था। यहाँ दे आवा। ए भाई। ढाई यहाँ दे आवा। यहाँ ईंटा खोद के गाड़ दी काका। हाँ। हाँ, हाँ। सुनो, सुनो, यहाँ आओ। अरे, अपन निशान लगाई, सब पे गाड़ लियो। हाँ। अरे, यहाँ सुनो, हाँ। जब चारे लट्ठा चकाए है, तो तू ढाई लट्ठा काहे नापत हो भैया? ढाई लट्ठा काहे नापित है? तब? अरे, छोट भाई हुआ, दे दो ज्यादा, आधा लट्ठा हो। ई कवन बात है? जब आधा के हिस्सेदार है ना, तो आधा लिए। एक बात हमरो सुन लो काका। देखो, चुप रहो। इनके लड़का के पढ़ाई में कम से कम 50 लाख रुपया खर्च हो चुका है। 25 लाख हमहू लेबै। के महान लेबो? जौन खर्च होइगा, महान काव लेबो? अरे, दई दिया यार, आधा लट्ठा, काहे मामला फंसावत हो यही? कवन मामला फंसत है भैया? न्याय वाली बात किहो खदेरू, बताए दीत है। नाहीं मनिए यार, दुई करे दीत है भाई। हाँ, तो एक काम करो, एक आध दिया दी। बैंक को पैसा आधा दवाई ना है। हाँ, अरे, छोड़ो, कैसे छोड़ो। पैसा वहाँ कुल 5000 रुपया पड़ा है। ए, आओ तो हम अधियाई दी। 10 लाख। छोड़ो। चार लट्ठा का दुई लट्ठा नापो। हाँ। चलो। दो, चलो भैया। हाँ, यह निशान। यहीं से बान्हो, बान्हो यहीं से। बान्हो ना। यहीं से देखो, ऐसे आर पार मेड़ बांध लियो। सीधा। सीधा रसरी धई का ठोक ली थे बांध, हाँ। ठोक लियो। अब भैया झगड़ा लड़ाई ना किहो, मेड़ के हाथ यहीं रही है, मेड़ के बाहर वहीं रही है। अब चलो हमारे आगा वाला खेतवा नपाई दो, बस बात खत्म हो जाए। बहुत देख ली।